अम्मा रे, अरे वो अम्मा, आरती क थाल वाल लया, देख तोर बहुरिया ही। आयन, हमार बचवा आयन आरती उतारे, हमरे नई बहुरिया का। झाड़ू आ पलटा लइके, तहरे आरती उतारब, तहरे दुलहिनियो का आरती उतारब। ए अम्मा, ई का कहत हो? तोहरे सुख सुविधा खातिर त हम शादी कइली हन, कि हमरे अम्मा का काम करे के पड़ता है। शादी कइली त पतोह पा जाई, हमार अम्मा त सुकून में रही। दहिजरा का पुतऊ, हमार पसंद नापसंद नाई समझा। एक बिटिया हम पसंद कहे रहन, सर्व गुण संपन्न, बहुत काम काजी, हमें बहुत पसंद रही। त तू अपना मन का शादी कइली हौ है। रुक जा, तुहे दइ दी दे पलटा। ए अम्मा, कौनो शिकायत का मौका तुहे ना मिली। यह बहुत काम काज करत ही तब हम पसंद किया ना। तुहे बहुत प्यार करी अम्मा, एको काम ना करे दी। एका कबूल कइले, स्वीकार कइले अम्मा। तू 21 साल का रहो, तब तहार बाप तुहे हमें छोड़ के चला गए। अकेले हाथे पालन है तुहका। अरे मम्मी जी, हम आपसे वादा करी थे कि आपका शिकायत का मौका कभो न देब। आपके बेटे से हम बहुत प्यार करी थे। चलो ठीक है, कौनो बात नाहीं, अबहीं तो छोड़े दीत है, लेकिन काल से सारा काम करे के पड़ी। बहुत बहुत धन्यवाद हमार अम्मा, हम जाने ना हमार अम्मा दिल के बहुत अच्छी हिन। जाओ डार्लिंग, तुम अपने कमरे में जाओ। ठीक है, हम अपने कमरे में जाइत है, लेकिन हमरे लिए एक कप कॉफी पहुँचाई दिहा। बहुत बढ़िया ससुराल मिला है। हमार सास तो जैसे अनपढ़ गंवार, कुछ भी कह दियो, झूठे बोल दियो तो सही समझ लेती। बैल बुद्धि है एकदम बुढ़िया हमरे, बैल बुद्धि। उन्हें ई नाई पता है कि हम बनाए के उन्हें खवाई कि वह बनाए के हमें खवाई है। आगे आगे देखे हुअत है का। हमरे हस्बैंड गए, ऑनलाइन खाना बुक कराया, अब खाना आवत भाई, मस्त बैठ के खाए लिया। अरे वो जानेमन हमरे डार्लिंग, उठा, उठा लियो, खाना खाई लियो। बस, सिर्फ खाना लाया है और ठंडवा, ठंडवा के लाई? तार बप्पा? मंगाए हन, मंगाए हन, ठंडो मंगाए हन, उठो बैठो खाओ। मने हम अकेले खाई, हमरे सथवा तुहू तो खा। ओ भैया लोग, देखा देखा, हमारे मेहरारू हमसे बहुत प्रेम करत ही। हमरे बिना अकेले ना ई खाना खाई, ना पानी पी, ना कहूँ घूमे टहरे जाई। हमरे बिना कुछ भी नाई करत। जो कुछ करित है, दोनों जने साथन साथे करित है। अब खाते नाई का, उधरियन लखत बाटे? तोहरे बारे मा सोचत रहन कि तू लस्सिया कहे रही लावे का, लस्सिया तो हम भूल गन। ऑर्डर किहे ना, बयावत हुई लस्सिया। हमें पता है तू भूल जाबो भले, फिर मंगाइबो बाद में। चलो कौनो नाई। सुगंध बहुत बढ़िया। सोचित है सूंघी कि खाई, आ स्वादो बहुत बढ़िया है। वाह, बहुत गजब का खाना ला हो। मेहरारू का का चाहिए और रोटी, कपड़ा और मकान। तो तू हमें रोटी खियौता, कपड़ा पहनौता, बस धीरे धीरे मकानों का इंतजाम हो जाई। तू कितना अच्छा हो। पेट भर गया। अब तू खाई लिया। अच्छा, हम तुमसे बची ना, ओका अपने महतरिया का दे दिया। ई का कहत हो? हाँ, ऐसा कहूँ हुआ है? मने हमार अम्मा इतना गिर गई हैं कि बेटवा पतोह का जूठ कहिया, ई तहार बात हमें बिल्कुल पसंद नहीं आवा। वाह, वाह, बेटवा, वाह, वाह, गजब। वाह बेटवा वाह, बहुत बढ़िया, बहुत गजब। दुनिया संसार में ऐसन क्यों न हुई जे अपने महतारी का, हाँ, बेटवा पतोह का जूठ केकर महतारी खात होई, केकर महतारी खात होई है दहिजरी के पुतऊ? ए सासू अम्मा, हमरे सामने हमरे हस्बैंड का ऐसा नहीं कह सकते हो तू, समझियो? अरे वाह महारानी, तहार हस्बैंड हुए से पहले ही हमार बेटवा हुए, बेटवा हुए, कौनो गलती करी, एका मारब, पीटब, एका सुधारब। ए अम्मा, त शांत है जा, शांत है जा। हम जाइत है बाजार, राशन पानी लाइत है, बढ़िया जौन तू कहो खाए का, तौन हम ले आई, और ये बनाए देहैं, तू खाना खाई लिहो। अब एकर फरमाइश रहा त होटल से खाना, त हम मंगाए देहन, अब कौनो बात नाहीं अम्मा। ये हमार महतारी, एकरे तरफ से हम माफी मांगित है, हाथ जोड़ित है, तोहरे गोड़े गिरित है। आ जौन कहो तौन अब हम बनवाए दीत है। चलो तू आराम से बैठो, अब जात है खाना तोहरे लगे। ई हमार लड़िका बहिनी, केतना हम रिसही रही, त ऐसा ऐसा ही लल्ला चप्पा बाती में अपने हम्मे पलझाए उलझाए के मनाई न लियत है। चलित हई। सुनो, हमरे साथ साथ तुहें हमरे अम्मो का ख्याल रखे के पड़ी। देखो, घर मा राशन का रखा है, कढ़ी चावल हमरे अम्मा का ज्यादा पसंद है, बनाई दियो और खाई लिए। ठीक है, जाओ तू, हम बनाई दियब। खवाइब बूढ़ा, तोके हम नीक के खवाइब। आज हम ना खाना खाब, ना पानी पियब, तज दियब, कुलिहाय तज दियब। और ऐसे धीरे धीरे झुराए पखाए के मर मुराई जाब। हमारे बेटवा पतोह राज करें। जब हमही कांटा बाटी घरा मइहाँ, त हम जी के का करब? दहिजरे के पुतऊ हमरे सुख का करती बियही लाए है, ऐसन डाइन ले आए है दादा कि हमारे तिनचू फिकिर नाई करती। ओए अम्मा, अम्मा, उठा लिया, तोहरे ताई खाना लायन बाटे। हम्मे नाई खाए क है, नई नई आयु है, नया नया रिवाज चलायो है। पहिले पतोह खाए लिए, बाद में सास खाए, ऐसा कहूँ होत है? हम्मे नाई खाए के है खाना। अरे अम्मा, भूख लाग रहा बहुत तेज, त खाना बना नाई रहा, वैसे मंगा लिया। सॉरी, सॉरी अम्मा, माफ कइ दियो हम्मे, गलती होइ गए, अब ऐसन गलती कभो ना होई। एक बियरी कही था तो तोरा सुनाई नाई पड़त है, हम नाई खाब तो नाई खाब तो नाई खाब। ए अम्मा, हम अपने बिटिया समझ ले, तहार बिटिया गलती करती तो ना माफ करती, तो हम तहार बिटिया होई गलती किया ना, बच्चा समझ के माफ कर दे अम्मा, खाई लियो खानावा। तहार बेटउआ सुनी कि ना अम्मा खाई, केतना दुखी होई, तो नहीं खरती खाई लियो। ठीक है, ठीक है, बेटउआ खरती तो हम कुछ भी कर सकित है, रख दिया ही, रख दिया, खाई लेब अब्बा हम। बहुत है अच्छा टूरा, तू खाए के तो कहियो, देखा कैसन जादू हम कइ दीत है यह थरिया मा कि तू खाई लियो और टाई टाई ठिस होइ जाओ। बहुत बढ़िया, बहुत ही अच्छा मौका भैया बाबू लोग। देखत है बुढ़िया का कितना बढ़िया हम दवाई करी थी। ई हुए कीटाणु मारे वाला, जुआ मारे, खटमल मारे, बैक्टीरिया मारे वाला, हर एक चीज, जानवर मारे वाला दवाई हुए। अब ये मिलाई थी, बूढ़ा उठी है, हमरे खाए ली है। अब आ जाके खावा और सोए जाइए गहरी नींद मा। अब हम अपन काम कर दिए ना, बूढ़ा उठी है तो खाए ली है। हमरे अम्मा रोज लोटा गिलासा और जगमा पानी धइ के सुतत रही है, आज डिब्बा मा पानी धरे ही। चलो कौनो नाई, पी लीत है पनिया। अरे बाप रे बाप, ये हमें का होत है दादा? अरे बाप रे बाप।